चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेलू कमाल चाल रे। अच्छा। हे भगवान, देवरान हमार बियाहे क आय, सोचे जाए दे लड़किया पड़किया है, आपन धीरे धीरे सहूर गुण सीख ले। और सहूर गुण सीखत सीखत बस खाली लगिन अपने वट पट में रहै। घर हमार कैसे चले? इतना हम गिरस्ती बनाई दिहे, खेते कियारी, बहरे भीतर, खाना पीना, कुल इतना हम जब देखा तब खटत रही थे। और इनकर मन एकदम बढ़ा जात या। अब कैसे हमार घर सुधरे? अपने मालिक से चलत ही कहब ना, एकर कुछ करे, अगर डर दाब न देही तो एकदम मनबढ़ होइ जाई। आज ऐसे करत हइन, बिहान घरौ बेच बिकिन जाई। इनकर हमें भरोसा नाहीं है। आज अपने मालिक से चलत ही कहब ना हम। पगली बनावत ही रील रे, पगली बनावत ही रील रे। अच्छा नाई आवत है, एहर से अच्छा आई। या देखा, ये हमरे रील बनवती हैं। बनवा रील, बनवा, खूब बनवा। आइयो, आइयो नजर लगावे, तबे तो हमार रीलिए ना अच्छा जाते। एकदम ऐसन रील बनावत ही ते आई, आई टोना ही लगा दी। का करबू, मोबाइल चलावे जनती नाई, गोबर ए, पढ़े लिखे त हई नाई, का जाने। अब हमार रील बनत है तो उनके जलन होत है, और इधरिये से साफ नाई आवत है, और अच्छा आवत है कि नाई रच्चो। अब वहाँ तो देख के जर जही और उनके आगे हम औरो एक्शन मारब। आवा देखे जा, आवा, आवा देखे जा, तोहार तो जलन औरो रहत न। लाल दुपट्टा उड़ गया रे हवा के झोंके से, लाल दुपट्टा उड़ गया रे हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया, हाय रे झोंके से। मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है, अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब ना डरूं, तुझी से मैं प्यार करूं। यहाँ देखा दहिजरू नाती, ये शुरू करे हैं फिल्मी भान। तोरे घर सब ऑर्केस्ट्रा में जाई हैं क्या? अरे, जब की गनवई भर तो गावत रहे। गनवई गावत या? हाँ। हमें लागत तोहर छोटका शुरू करे हैं, रील बनावत हैं, मार गाय गाय के गाने पड़ोस सुनावत हैं। और यार तो शुरू करे हैं, पूरा तोहर परिवार ही ऑर्केस्ट्रा में चला जाए, खानदान है क्या? अरे, जब जेकरे सहुरवा रहे, वही बनाए न। तू का करे, छोटका कहत हऊ? एकर मतलब जवन काम काज घर गृहस्थी छोड़ के हमहू मोबाइल में लग जाए, इंस्टाग्राम में। हाँ, जहाँ नाचे नहीं आवे, अगनवई टेढ़। इंस्टाग्राम चलाई। कहो। हाँ। चला कुल छोड़ा। माला तू मनसेधू है, चलावत है मोबाइल, ओके बिना हमें ना दिक्कत बाटे। हाँ। और ये छोटका जब देखा तब रील बनावत ही, घरो कमो ध्यान दे चाहे कि ना दे चाहे। अरे जाए दे भाई, नई नवेली आए हैं, तब से तू घरवे कमवा करवाई ले। 10 साल हो गया, अबे नई नवेली लाग है। तोहर कई साल बवा? तोहर हो गई ना 18-19 साल? हमहू कबो ऐसे रील बनाए रहे मोबाइल ले लेके। तोहरे सहुरे ना आइबा, तोहरे जमाने में रहबे न की मोबाइल लेके। हमरे जमाने में ना रहे, उनके जमाने में आइबा तो उड़ाई दूसरे के लेके। जा, हमें का पड़ी बा, खूब मन बढ़ावा, कबो भोगत जावा तू सब, हम कुछ कहब ना। कुछ नहीं, जौन तोहू करत बना करे, करा करे, परेशान मत इतना हुआ करे, ठीक बा? होए था ये सरवा के, और नहीं काल होए। तू काहे को करे तरफदारी इतना बोलत या? तरफदारी ना करी। उ रील बनाओ तो नीक लागत या? ए, तो हम रील बनाई थे, अब तू ना बनाओ, तू थम का करी? हम तो आ गलती बा है। इनकर माई बाबू तो सच ना कहा भाई, बेकार इनकर माई बाबू सहुरे ना सिखाए हैं। अरे यार, इतना आए रहे, हमें लगता है कि सही कहीं है का, रील बनावत है। हम तो नहीं जानते रहे, हम तो सोचा हम भर बनाए थे वो चोरी छिप के। अब आज पकड़ाएंगे हमार चोरी। देखी के जाने, एनहु न करत होय। चली देखी के जाने बनौता ही न होय। चली थे, ये सब रील बनवत है, घरे काम धंधा की करे बताओ। गोरी तनी हेने आवा हो, प्यार वाली बात बाटै ना। गोरी तनी हेने आवा हो। का छोटकू, तोहू रील बनावे लागू का? हाँ छोटकू, रील बनावत हऊ? रील बनावत हई। अब एक जने के नंबर आए, चली गई देख के, तब से केनाहू चला आए देखे। तब जाए जाए कहते रही का रील बनावत? रील बनावत है। अरे रील सील बनावे बंद कर, कम से कम संगवा रहे काम धंधा कराई लेवा करे। ये हाथ से साफ आवत है। बनायल बनायल रील, काम धंधा नहीं करे, रील बनावत है। चला जाए यहाँ से। हमें रील अबे बनावे, एक कई डाले है, अबे दूसरा डालल। अरे गोरी तनी हेने आवा हो, प्यार वाली और घर दुआर तो है ना मिला? बनवाई के छते चली हम रील बनवाई। नीचे सब मनई हैं, देख ले। गौवा देखत है, दे यार मोबाइल दे, चला। अच्छा हट जा, मोबाइल तो हमार महरी बाप देहे हैं, तोहरे से एक तो जुहाबे नाहीं की है मोबाइल। द मोबाइल, द मोबाइल, द हम कुछ सदा से मोबाइल लेत रहे और अबे मोबाइल लेत, बिना मोबाइल के हम जी नाहीं पाई। मोबाइल द, रील हमार मोबाइल जीव परान काम धाम करा, काम धाम कराई लू उनके संगे, तब आपन रील बनाऊ। नाही, हम मोबाइल बनावत ही रील। देखा, कहत है ना सुनाता है। गाना एक आवत हो, बताए दे तनी से। तो हे भैया हो, अगर एको गाना तोहरे आवत होय, हमें बताए देता त हमार रीलिये टापो टाप चलत, केहू देखत ओखत ना आई नगद के। लगत हमसे छोटकी पट गई का? पट जाए। गाना बतावा, पट जाए, बताया बाद में, पहले गाना बतावा। हमारे मोबाइल गाना तो हमरे बहुत बढ़िया बढ़िया आवत है। हाँ? हाँ। तब बतावा। गोरी तोहर चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेलू कमाल चाल रे। अच्छा, ऐसन जौने कॉलेजवा में करेलू पढ़ाई, लइका लइका में होला लड़ाई, होला लड़ाई। हाँ, बहुत मस्त गाना रहा। अरे बाप रे भैया, बड़ा मस्त। हमरे साथे अगर गइबा न, हाँ, तो हमार लागत वीडियो न पूरा दुनियावा देखे, तब तो हम वायरल होइ जाबे। अरे, हमें लगता फंस गए, अच्छी तो फंसी। का भनभनात है? अरे कुछ ना, तोहे ना कहे। खाली रील बनावा चुप मार के। चला गाना गावा भाई, जेठाउत हा, जेठाउते के नहीं रहा कर। चला रील बनावा। और कोनो गाना बतावा? और कोनो गाना तोहे बताई? चला चालू कर कैमरा। हाँ, कैमरा चालू कर। चालू कर दू? सही चालू बा न? हाँ। देखत हई हम। हाँ। अबे ना, हम तो देखाते ना ही, हम कुल अपने ओरी करे हम। हाँ, हाँ, देखा। हाँ। जरूरी हमार बा, गाना खाली तोहार। गाना बताओ भाई जी। क्योंकि इतना प्यार तुमको करते हैं हम। वाह, वाह। क्या जानोगे हमारे सनम, क्योंकि इतना प्यार तुमको करते हैं हम। वाह भैया, आपका जोड़ी तो मेरे साथ सेट था। अगर आप गाना गाते तो कितना अच्छा लगता ना। अरे, तो इतना दिन कहाँ का सोवत रहू? सोते नहीं, अकेले बनवत रहे तो कोई दिखता नहीं था। अब दो लोग का बनेगा तो गाना सब लोग देखेंगे। हम तो जनता ही ना आए रहे, तू वीडियो वीडियो बनवत हू। तो हम अब बनाई थे ना, अब रोज हमरे संगे रोज रील बनावा करी भाई। ठीक बा। हाँ? हाँ। ठीक बा। जब कहबू तब आ जावा करे। तो का गाना और गाओ भाई जी तो? एक आध ठे और? हाँ। काली अखिया से कई दियलू जादूगरी, दिल भइल बा बेकाबू त हम का करी। वाह, वाह, क्या गाना है, क्या? बस। और गाड़ू, गाड़ू, भाई संग है तू, और तू भाई जा, तू ए बुरी माई। तू माई, जो रहे जिनके लागत होए हो। करे हरामजादी। खाली। तोका लाज शरम बारे, त जेठौते के लई रील बनावत है, हाँ? का भाई, आजकल रील में के चिन्हत बा कि हमार जेठा तू कोने में जाए के तोका लाज शरम नाहीं आवता? तोका लाज शरम नाहीं आवता कि पिछवारे पिछवारे झुक झुक देखत हऊ? आदमी के डंडा लग गया। पागल है। अरे हम खाली रील भर बनाए रहे ना, रील भर बनाए रहे ना। और तू? तोहर माई बाप के सिखाए, तोहर माई बाप के जब बहुत जोर मारे थे। ये सिखाए हैं तोहर माई बाप। अरे, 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 अरे। अरे। अरे गड़ल बा सोहरा। अरे रह। अरे रह। मारा टूट जाए पिछवाड़ा लड़किया तो क्या? हाल कह दिए था। आज बार एक सिंग रील बनाओ। नहीं, नहीं, नहीं बना, नहीं। नहीं बनाओ। आज बार रील बने, फिर दोबारा रील बने। काम है। बाप रे बाप। पूरा बैठा ना भाई, हम बच्चा, और तेज, और तेज। अरे तेज, तेज, माई, तेज, तेज। हम गिनब, हम गिनब। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। खड़ा हो। फिर रील बनाबा? हाँ, मेरी माई। नहीं, अब ना। गेहूं पछोर तुरंत, तुरंत गेहूं पछोर। भैया, जल्दी गाड़ो, भाई, घरे के ना चूल्हा चौका, भागो, भागो। अरे, मेरी माई। क्या रो नहीं क्या? और तू आइए। अब अपने आदमी का खाए तो मार के धनिया बन के तो दोबारा तो हमरे बताए संगे रील बनोगी? अपने ही आए रहे हैं। पहले बताओ, कहत रहन हमरे गाना आवत है। गाना आवत है, कैसे जैसे भतार मिल हमार वीडियो के देखत ना। हाँ। त हमरे भतारे के वायरल करबे, त वीडियो देखउबे सबके। और का न? हाँ, कि जेठौते के लाइक वायरल होत है। त का के दुनिया जानत हमार जेठौते इहन का? दुनिया गाँव देशवा जानत है कि मुँह का कारिखा लगवइया है का तई रे? हे देखा, हट के चलिन जाऊ यहाँ से, हमार दिमाग खराब जिन करू। बौराई गई है। बता, बता, दोबारा बड़ी बने। चाइना वाली भैया। दोबारा बने। अब वहाँ यही लथेर के वहाँ मारे ला। हे देखा, चली जाऊ यहाँ से। तोहार आदमी जबरी आए रहे, हम तो यही बनवत रहे, अपने गाना गावे लगन। हाँ, छोटकी हमरे गाना आवत, रील बनाओ हमार। जबरी चोच लाल करत हूँ ना, लाल के जात हूँ, हमरे भतारे के सामने ऐसे ऐसे करत हूँ ना। अब चलते तोरे भतारे से बताई, तई हमरे भतारे लाए रहो, तो तू जा, हमरे भतारे लाए रहे। तोरे शरम आवत चाहे, हम तोरे भतारे संगे बनाई, हम भौजाई रहे, तई जेठौती के लइका ना। तो हमरे भाई भतारो के लगे तो जा तू। घबराए मत। अरे बाप रे बाप। अरे मारा मोबाइल सोबाइल बंद करके एकदम कबाहत मचाए देहिन। ऐसन के बाटिन, रचिक नाय कहिन, हाँ, बनवावत है, चला जाए दे, ओकर वीडियो वायरल हो जाए कम से कम। जात ही हम, देखी तो का।